1 घंटा मुँह ना चुनियावा, लइया भैंसे कोर चलावा। हम कोर ना चलाब, ठीक है? या चलावा, हम जाती घरे काम करब, हम एकर ना करब, ठीक है? का रे, तो ना करबे त के करे का? हम ना करब काम ई वाला, हम घरे काम करब बस, एका करब ना, एका तू करा अकेले। ज्यादा चपर चपर ना करना, मार दे, मुँह फाट गया तो आ भाई। लइया कोर चला के आओ। ये कटोने के ता ज्यादा जबान चलती है ना? अरे किस्मत फूटी रही जौन तोसी बियाह होइ गया, तोहरे बहिनिया के भतार बने के रहन हमका। भगवती गाड़ू ने के तोका हमका बस हमारे पौरुख ना, तू हमारे बहिनी के भतार बने चला है। आय? तोका बतावत है। ज्यादा तू हमारे बहिनी के भतार बने चला है। काहे लड़त है ना? रुक जा तो बतावत है इनका हम। हे दुल्हन, हे दुल्हन, काहे के मारत है? तोका बुढ़ऊ तोहू बतावत है। अरे हमका काहे मारत है दुल्हन? पीछे में का करे आया है? बुढ़ौना कहाँ है? फंस गया हियाँ। मैं दुई परानी झगड़ा चाहे लड़ी चाहे झगड़ी, तोसका कौन जरूरत रही बीच में आवे का? अच्छा ना आओ भैया। हाँ, हमरे आज के बाद दुई परानी बीच में आया ना, चला जा ऐसे चुपचाप। जान बची तो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। मेहरारू के चक्कर में पड़े के ना चाही भैया।